साहेब देखा, तू सब हमें छोड़त जा, हम आराम से चलत ही है, हमें तकलीफ होता है हाथ पकड़े, ठीक बा? हम कतउ भागम ना, छोड़ा। अच्छा, ठीक बा, चला। चल। चला। अरे, ओ, पकड़! पकड़ सारे, ओए! पकड़, ओए! पकड़! उठा, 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 उठा। अरे, छोड़ दे साहेब। अरे ससुर, तू भागत है? घोड़ा भा है? ससुर के नाती भागत है। इतना बड़ा बड़ा अधिकारी हमरे से ही और भागत है इन्हें। छोड़ दो साहेब, हम भाई। चला, तोका जेल की रोटी मिले आज। फोन करो, गाड़ी बुलाओ, चलो। लेकिन हम तंदूरी रोटी खाबे। बाबू हो। का? ये घर दुआर देखा, हम जाते दवाई के। अरे दवाई के जात हउ, केतना रुपया हम फूँक नाय, उहे बिटिया, उहे बिटिया होत हईन। का निकमन दवाई देत तोहार डॉक्टर? अरे बाबू, के जान अबकी डॉक्टरवा सही बतावा कि बेटवा होए। अरे डॉक्टरवा भगवान थोरो भा, जवन भगवान लिखेन वही होए। अबकी दूसरे लगे जात है, दूसरे डॉक्टर के लगे। दूसरा डॉक्टर मिले हैं? हाँ। तो लियाइ के जा, तोहरे बेटवा होइ गए, दुइ ठन के कुल बिटिये बिटिये होत हैं। अरे तू ही एक कई डॉक्टरवा के लगे ते जाता ही रही ना, अबकी हम लियाइ के जाता ही ने। अच्छा, लियाइ के जा तब। हाँ बाबू, के जात का ना से बेटवा तो इतने मुँह बोलारो हो जाए। हाँ, ठीक, जा, हम घर दुआर देखत ही। अब बेचारे के पाँच ठे बिटिया भई गाँव देस ताना मेहना मारत अहिन है। ताना मेहना मारे से का होत? का कहीं ताना मारे, जौन लिखेन भगवान तौन होत बा। नहीं, बहुत जने के सही निकर जात रिपोर्टिया में बेटवा, पक्का। हाँ। हाँ, तो और का? जा तब लियाइ। अरे बिटिया आइन अपने घरे दुआरे चली जाए, कम से कम एक ही काना कोतर बेटवा ही होई जाए, तो घरे दुआर तो देखे। हाँ, ई बात बा। चला हो। चला दीदी। अरे डॉक्टर साहब, जब से हम दवाइया खाते तब से हमरे इतना लैट्रिन होत बा, इतना लैट्रिन होत बा, खाना खाए के मौका ही ना मिलत बा। कैसे मौका मिले ससुर, जब आया है कहत बाटा है एक हफ्ता से हमरे बाथरूमे ना होता है, दवाई खाता है, कहता है खाना खाए के मौका ना मिलत बा। अब दवाई बहुत सही सूट किहे बा तोहरे। अरे दिन भर खाना न खाए ना तब टट्टी हमेशा ही होत रहत है। हाँ, जवन पहले हुरे रहा है ना, उहे अब निकलत बाटे ही है। अरे ज्यादा ना, सिर्फ आम ही हुरे रहे बस, और कुछ ना। हाँ, तो इतना गर्मी में आम हुरबत कहाँ जाए कुल? अमवो ही निकलत बाटे गली गली, अब जाना। और जौन कटहरो खाए रहे? कटहरवा तो पगलू और हिला बाटे तोहरे पेटवा में ना, वही और निकलत बाटे गली गली। कटहर खात हा। अच्छा। एक काम कर, फिर जाए के ना गेहूं वहूं बेच के पैसे चुरा के लेके आओ, फिर दवाई दे दे, सही हुई जाए ना। ठीक बा। अपने घरे बताए जिन ज्यादा पैसा लेथन तोहसे। ठीक बा। 100 रुपये की दवाई तोहका दे, 500 लेत ही, ज्यादा ना ले, 400 नगद लेत बस ज्यादा। हाँ। हाँ, बताए जिन ज्यादा लेथन, ठीक बा? हाँ। हाँ, जा भियान फिर आई जाए। ठीक बा। जा। डॉक्टर साहब नमस्ते। हाँ नमस्ते, बताओ का समस्या बा? डॉक्टर साहब, हमरे पाँच ठे बिटिया हन, बेटवा हमरे एको ना है। ठीक बाटे, पाँच बिटिया हन तो उनका साथ शादी बियाह करे, बेटवा बिटिया में कौन अंतर बाटे है? आई देखा, ऐसे बोल जात है। अबे बियाह करे ले आए नाई अहिन, अबे बेटवा बदे बेचारो तरसत अहिन, तोहरे लगे आइन, सोचिन जांच कई देबा के जान बेटवा ही निकर जाई। बहुत सही जगह है यहाँ गऊ है, बहुत सही जगह। हमरे लगे जौन अल्ट्रासाउंड वाली मशीन बाटे ने, जेकर जेकर जांच किहे बाटी, तेकरे तेकरे बेटवा भा बाटे। उ मशीनिया ना जापान से मंगाए ही। हाँ डॉक्टर साहब। और का, जापान से मंगाए बाटी, जापानी मशीन है। हमरे मशीन जे जांच कराओ, फिर लड़के ही होत है। तू झूठ तो ना बोलत हा? झूठ का करी बोलब हम, गारंटी के साथ लड़किया होए। अच्छा डॉक्टर साहब, हमार अल्ट्रासाउंड कर दे, जौन हमरे बेटवई होए। देखा, तू बिल्कुल टेंशन जिन ला, तोहरे बेटवई होए 100% गारंटी के साथ, बस खर्चा बर्चा लागे। कितना खर्चवा लागे? देखा, सबसे न 20,000 रुपये लेई थी, तो 20,000 दे दे जाबू और पक्का बेटवा गारंटी के साथ होए। बहुत ज्यादा मांगत हा। तो भाई जानता है, जांच कराई, फिर बिटिया बताई दे, रिपोर्ट में ले ले जाबू, फिर बिटिया हो जाए। मशीनी के फर्क होत है, जे मशीनी से चेक कराई लें, जेकरे मशीनी में बताई दे, बिटिया ना बिटिया ही होए, और हमरे मशीनी में सिर्फ बेटवा बतावत है। अरे तो वो से तो बेटवा कह के करत रहेन, हाँ? अरे वो सब गलत बतावत हैं, ठीक बाटे, हमार मशीन जौन बस सही बाटे, जापानी मशीन है, कराओ के कराओ भाई, ना जान तक देखत जा। चला ठीक बा डॉक्टर, जवन खर्चा लगे हम खर्चा देबे, हमरे जौनी बेटवई होए। ठीक बा, चला तू अंदर चला, तहार जौन है पहले अल्ट्रासाउंड करी हम। ठीक बा। हाँ। देखा तोहार जांच कई देहे बाटी है, और तोहरे देखा तो बेटवई होए, देख ला। पूरा एमे सिग्नल देखावत बाटे सब। तू सब ना समझ पाबू, डॉक्टर ही ना के हूँ ना। ठीक बा। हाँ, तो एमे सब देखा तो लड़के बा, पूरा देखा अंग विकास होई के बाटे है, और केहू से बताऊ जिन। ठीक बा डॉक्टर साहब। हाँ, जेका बताऊ ना, गत्ते से बताऊ, 20,000 रुपये लागत है, और केहू बताऊ जिन, पता ना चले पाए केहू के, ठीक बा? ठीक। हाँ, ला पकड़ा पैसा दा। एमे तो लड़कवा नाय देखात बा। अरे बहिने ना देखाए, उ हमसे डॉक्टर हमसे जानत ही ना, सब मुँह बना बाटे है, सिग्नल देत है ना लंबा लंबा। अच्छा। हाँ, सब देखा बड़ा बड़ा सिग्नल आए बाटे एमे। हाँ, जौन फोटो ये छपब ना। हाँ, दा। चलो ठीक है, हम 20,000 रुपये लेके आई यही। ठीक बाटे, ये जात जा। डॉक्टर साहब, पक्का बेटवा होइ चाहे, ना तो बुढ़ऊ घरे से निकार देही इनका। हाँ, होए, पक्का बेटवा, बरही में हमें बुलाओ जाओ, ठीक बा? अरे काहे ना बुलाइब डॉक्टर साहब, बरही में धूमधाम करब, बेटवा होइ जाए हमरे, तोहका बलवाइब। जा। हाँ, चला हो। चला। का भा, जचिए कराऊ? हाँ बाबू, करवाए। का निकरा? अरे बाबू, रिपोर्टिया में निकाले हैं, कब की पक्का बेटवा होए। बेटो पक्का होत, कच्चा पक्का, ई का हुआ? अरे कहा कि मतलब गारंटी के साथ बेटवा होए। ऐसे ही कहा ना। अरे तब तो बड़ी अच्छी बात है। हाँ। अरे बाबू, मशीनिया तूफान से मंगाए हैं। अरे पगला, तूफान से नाहीं, जापान से मंगाए हैं मशीनिया। चला ठीक है, अगर बेटवा होइ जाए तो बड़ी अच्छी बात है। अरे उ बखानत रहा बाबू, कहा जितना जने के हम रिपोर्ट निकाले ने, सबका बेटवा ही बेटवा भवा। चला, यहीं पता चल जाए, अगर बेटवा होइ जाए, जान बहुत अच्छा डॉक्टर हैं, बहुत अच्छी रिपोर्ट देत हैं। हाँ बाबू। हाँ बाबू, हाँ, सही कहत है। चला। जा। हे भगवान, अबकी एक बेटवा होइ जात हमरे पतोहिए के ना, बड़ी खुशी की बात रही, जान भंडारा करी, मार नाच गाना होतई, पूरा गाँव नेवतित अबकी दे आई। पता न का भा बाटई। बाबू, बाबू हो। का? फिर बिटिया भा छोटकी के। फिर बिटिया होइ गई? हाँ। आ जाए के जाँच कराए रहत गऊ तो बता रहा बेटवा होए। अरे उ नदीगाड़ा कहा अबकी गारंटी के साथ बेटवा होए। कहा जय जनिया ही जाँच कराए सबको बेटवा ही भवा। हमका लागत उ डॉक्टर नकली फर्जी उर्जी है, लेकिन एक बात बा, पैसा त ना लीन रहा उ? अरे बाबू, तोहसे का बताए, 20,000 रुपया लेहेस उ नदीगाड़ा। हमसे नाय बतावत गो नदीगाड़ा लेहे रहा तो। रुका, उनका हम बताए, जौन लिंग जाँच किए रहन ना, उनका हम ही फँसाए देबे, कुल पैसे दे देही। अरे नदीगाड़ा बिने लेहे पैसवा जाँचा ही नाय करत रहा। उनकर जाँच हम करावत ही ना, रुक गया अब। जा, अब भाई तो बताओ तो उनका था। हाँ, अब जात ही। कहो डॉक्टर साहब, हम ऑफिस में हेरत रहे, हियाँ कहाँ घूमत हत गया? अरे छुट्टी ले ले हम, अरे अपन धान उन लगावे। अच्छा, ई कहा त हमरे गाँव में एक मुर्गा बाटे। मुर्गा? हाँ, उ जानता है, डॉक्टर हमरे गाँव में एक ठे बा, उ लिंग परीक्षण करत पैसे ले ले। लिंग परीक्षण कानूनी अपराध है। हाँ, उ करत है पैसे ले ले। हमरे पतोहिए कीन रहा, कहा बेटवा होए और बिटिया होएगी, पैसे ले 20,000 रुपये। अच्छा ठीक, बताओ, हमरे से जाए, उनके सही कही देते हैं। वही हमार गाँव जानता है, जब उहे पहुँचबा हाईवे टोल नाकवा पे, हाँ। वही बगली गाँव बा, पूछबा त मोखन डॉक्टर सब बताई देही। अच्छा, मोखन डॉक्टर। हाँ, हाँ। साहेब, ई बहुत गलत काम है लेकिन। लिंग परीक्षण कानूनी अपराध है और एकर रोके के चाही, ठीक बा? चला हमरे से देखी हिला के। हाँ, ठीक है। जा देखा जल्दी। डॉक्टर साहब नमस्कार। हाँ नमस्कार, बतावा का समस्या बा? सुने हैं तोरे हियाँ अल्ट्रासाउंड होत है, लड़की पैदा होत हैं। बहुत सही सुने बाटा है जाना। हाँ। हमरे यहाँ चाहे जे जाँच कराए बाटे, सबके बेटवई भा बाटे है। हमार जौन मशीन बाटे अल्ट्रासाउंड वाला ना, जापान से आई है। हाँ, तो हमारे मेहरारू करावे के रहा अल्ट्रासाउंड। होइ जाए, अब पक्का जौन है बेटवई होए उनके। खर्चा उर्चा कुछ लागत है कि नहीं? हाँ, 20,000 रुपये लागत है, 20,000 रुपये दे देबे ना, काम होइ जाए, और केहू से बताए जिन ज्यादा जाना। देख। अच्छा, तुम लिंग परीक्षण कर रहे हो? लिंग परीक्षण कानूनी अपराध है, तुम डॉक्टर बन के अपराध कर रहे हो। फर्जी काम करते तो आज फांसी होइ जाए, चला। साहेब देखा, तू सब हमें छोड़त जा, हम आराम से चलता ही है, हमें तकलीफ होता है हाथ पकड़े, ठीक बा? हम कहता हूँ भाग, हम ना छोड़ा। अच्छा ठीक बा, चला। चल। चला। अरे, ए, पकड़! रख सारे, ए! रख रे! पकड़! उठाओ, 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 उठाओ। उठाओ, ले चल। अरे, छोड़ दे साहेब। अरे ससुर, तू भागत है? घोड़ा भा है? ससुर के नाती भागत है। इतना बड़ा बड़ा अधिकारी हमरे से ही और भागत है इन्हें। छोड़ दो साहेब, हम भाई। चला, तोको जेल की रोटी मिले आज। फोन करो, गाड़ी बुलाओ, चलो। लेकिन हम तंदूरी रोटी खाबे।